कौना रे? ए, बाबू गिर गया अटक के हम। आइए का? हाँ, आइए, आइए। आइए ना, आइए। भाई मारा दुल्हन। हाँ, तो वो चिल्ला। आई बे। कौन आ गई हो? ए, ये लड़के माँ पे पहली बजे आई सी। हम लोगों ने मुंह दबाई हुआ। बड़ा बकलोल है। बता दे, डेराई गए, बता, मैं अच्छा कम डेराइन गए। भाई, बटनिया हमका लागत वाला खराब बा भाई। अच्छा, बटनिया फिर दाबी। बटनिया अच्छे से दबावा तनी के। चल ना, चल, चल, चल। सारे बंद कराए, बंद। देखा, देखा, देखा सारे कितना गर्मी है। अबे ठंडी गबे भा, गर्मी शुरू होइ गई। अही गत्ता फेंके रहे, काजनी के उठा लइए। लड़िकवा मा बहुत चाहिए, ना गर्मी है, मच्छरों सारे नोचत है। या दिखा तो है, हाँ, मिल तो गया है। देखा, देखा, सार डोलते ना आया, बिल्कुल डोलते ना आया। अब लागत कूलर हमका निकाले के पड़े। चला सारे का सोए लेत ही, अब गदेलवा आवे तो ये निकलवाए कूलर। इस समय नींद उंद आए ना, ना, बिल्कुल ना आए। एक तो मच्छर सार परेशान करे है। क्या देखा, अगर सोऊ तो सुबह ही निकले। देखा, देखा, सारे के ना मच्छर परेशान करे, बहुत काटता है मच्छर। अब हमका इस तरह से मजा ना, दूसरा स्टाइल हमको करे के पड़े। आम, आम, आम। मच्छरों को खाए डाब सारे के। हड्डी वड्डी रहबे करे सब खाए डाब। डीजे बैगन। बाबू, ए बाबू, सोवत ना का? चलते हैं खेले। दुम, दुम, दुम। कौन है रे? ए, बाबू गिर गया अटक के हम। आइए का? हाँ, आइए, आइए। आइए ना, आइए। उख मजे ही ना खरा खरा तो मानते नाही। अरे, इसे आए ना, अटक के गिर गए हैं। अच्छा। तू गिर गया है। हाँ, लाग गया भैया। पढ़ के आ गया? हाँ, हम एक ही ना नया नया गाना बनाए, सुनाई? नहीं। हाँ। सुनावा। तू अब फिर से गलत है, गलत। डीजे बैगन, डीजे बैगन। ए, डीजे वाला का ना नीक लागत। ये हमका गावे आवत है। चला। वाइब्रेशन वाला। तारा धूम। तारा, मस्त है ना? हाँ, मस्त है। हाँ। अब बताओ, हमको मैडम जी आज को मारी नहीं। काहे? हम काम ना लिख के गए रहे। बस पगला तो काम ना लिख के जाते, ये नींद ना आलत। पढ़ते ना का? ना, हम दादी खेले हैं फिर। क्यों नहीं खेले? गिर जाबे, गिर जाबे, गिर जाबे, रहाई दे। देखा, अभी मान ना। हमको खेले दे बस, तू अपन काम करा। काहे मानते ना? हम गिरित नहीं। गिर जाबे। बाबू, तू अपन काम, हम खेले दे ना। चल, मनते ना, चल खेल। देखा, ई वाला, ई वाला। ये। मार नहीं। ये। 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 अब इसको ये। जाओ, सीधा। ओए। अरे, मेरे गिर गए। उठाओ क्या? रोक, अब रह जिन खेला तो मनते नहीं। अबे लाग वैसे नहीं। हाँ। वो बस यहीं फंस गया, ओलारे वाला रहे। अच्छा। लाग ना, लागत ना हमरी। अच्छा बाबू, तू काहे टंगिया ऊपर गई सोवत बे, हाँ? अरे बेटो, टंगिया उठाए से मच्छर निचवे हेरा थे, वे टंगिया काटा थे, अभी वो उठाए टंगिया ना पौत्र काटे के। अब मौस हो भी, इतना मौस हो। आदमी ने कूलरो निकाल ला ना। बहुत गर्मी निकाल लावा ना। निकाल ला, लेकिन वो मैं बिगड़ा है। का भा है? कनी का भा है? बतावे का बा, तो पता तो होए। हमका लागत उजर गया है। अच्छा। हाँ। रुका भाई, मिस्त्री ला फोन लगावत है, रुका। हाँ, लगाओ, कूलर लेके आओ, दिया तुरंत लेके आओ भाई। लेके आवा। अब तो हम कूलर में सोऊ फिर। अब कूलर बेकार है, ये चली है बनवाई। फोनवा ना है मिस्त्री ला। हाँ, घंटी जाती है। हाँ, जाती है घंटी। हेलो। हेलो। मिस्त्री। हाँ, हाँ, बोला। यार, फोन उठा ले यार, तोसे बात करे के है। हाँ? फोनवा यार उठा ले, यार, तोसे बात करे के है। के बोल रहा, पागल हो गया का यार? अरे, हम 3.25 के बाबू बोलते हैं। हाँ बाबू। हाँ, तो फोनवा उठा ले यार। उठाए तो ही यार, बता। उठाया है? उठाया तो हमारा कूलर खराब है, तहीं आके देख रहा था। अरे, तो का किया था भाई, जो लेबर उबर सही ना है ना, हम सही बनाना है भाई, कहाँ मैं चलाई? जानकारी है? तनी तनी जानकारी है भाई, बता। चला, उतना बेटा बनाई दे, बहुत का गर्मी है, बनाई देते हैं कूलर हमारा। चला, ठीक है। हाँ, आवा। जय राम। हाँ, कहाँ मिस्त्री? बाबू बहुत गरू है, देखा। और हाँ, देखा, तो हो भाई, ए पे 3.25 दारू पी के रखे हैं यहाँ। अरे बेटा, पापा के नाम ना लेवा जा। का करी? ओकर तो कपड़ा साफ करे, पापा के नाम ना लेवा जा, साफ कर दे। अरे देखा ससुरवा का। देखा, देखा सार के मारे सामने देखा। आराम से साफ कर, आराम से। नकस मार दे है। आराम से ऊपर कर दो, आया होता है। आराम से साफ करते रहे हैं। आराम से साफ करा। ये सार हम लाग गए। हमसे सब ना कहा करो, हाँ। बड़ी साफ कही दे। क्या बुढ़ऊ सारे? भाई, ये साफ कर, आके ले ले तू। प्रेम से बात करी तुम्हें, निपोरा कला बतावत गया। आवे दे, 3.25 के तो बताई, आवे दे। 3.25 के तेल ले, कुन न करी हूँ। दारू पी पी के। बाबू। हाँ। कूलरवा बनावे कब अइहैं होन? आवा था, पहुँचा चौराहा में। अरे चला कि खेल खेला जाए। खेल खेल जाए? हाँ। क्या खेला? हम बताई? हाँ। हम छुपबे, तू हमका ढूंढा। अगर हमका ढूंढ लेबे ना, तो हमका खिलौना खरीदे। ठीक है, ठीक है। चला, आँख मुदा। बाबू देखा हम कहाँ बाटी। बाबू या बाटी। चुप, देख तो देखात ना आया है। या बाबू, या बैठा ही देखा। चुप रह बे, चुप। पता ना कहाँ चला गया। बाबू या बाटी। चुप रह बे। अच्छा चला, नियम चेंज हो गया है। अब तू ना हमका देख लेबा तो खिलौना करना खरीदबे, अगर ना देख पउबे खिलौना खरीदबे। चला ठीक है। पकड़ लीन, पकड़ लीन, पकड़ लीन। देख पकड़ लीन ना, अब खिलौना ना खरीदे के पड़े। नहीं खरीदे बाबू, ई गलत है, तू बेईमानी करते, हमका देखत रहा ना तू। देखत ना रहे। ए, देखत रहा, तू मजाक करता है, हाँ, मजाक कर, मजाक देखत रहे ना? हाँ, हाँ, हाँ। चल आज खरीदे फिर। चल ठीक है, संजय खरीद देबे। हाँ, हाँ। बाबू चला भाई खरीदे खिलौना ना। अरे चुप रहा यार, अबे मिस्त्री आवत है ना कूलर देखे, संजय से अब बसाई दे खिलौना। ना इनका चला भाई, कहीं ना मार दे यार ले। तोका देब खिलौना तब, जब ओका परेशान न करबे तब। एम चल देख। कौन परेशान करते यार तुमका? हमको चला भाई खरीदे, पर हमको चाहिए ना, इनका भाई चाहिए। एम चल देख खिलौना रखा वाला इले। कहाँ? ई दिवाली में, देखा चढ़ के। परेशान ना करे। कहाँ बा? फिर से देखा। हे हरी। हाँ। आई गया ना? हाँ। हाँ, बाजत है। हाँ। हाँ। अबे मिस्त्रियो ना आया है, जब तू पाई खिलौना अपन खेला जाके। ठीक है, ठीक है। अरे नाती हट जे, कनम ना चिल्लवा। ये देख ना रहे तोका। अरे मिस्त्री चाचा, आइए, आइए। आइए। और खिलौना कैसे चला? हाँ, चलो, चलो, आओ, बैठा हाँ, मिस्त्री, आओ। मिस्त्री चाचा, हाँ, बैठिए। अरे। गडोला दूर रखा हम। ना, हटा उठा, बैठो रे। हट जा, हट जा, बैठा मिस्त्री, आओ तो ऐसे बैठ जाओ। चला, हो बैठा। बैठा। वो बदतमीज खड़े रहा यार। बहुत हरामी है। देखा तो आज तू पीर में बसई बीने कान चिल्लात है। गदेला बिल्कुल दोस्ती न करा करा बुढ़ऊ। बाबू, ये धूप लागत है। धूप लाग, चल दियो छाहरो कइले, चल मिस्त्री उठे तक छाहर कइ दी। कहो। ये खटिया तक छाहरो कइ दी, बहुत घाम है। अब तू परेशान होबे, हमहू परेशान हो। बैठा मिस्त्री, बैठा। तो मिस्त्री का चड्ढो पर पहिन ले है। अरे, तुम फोन कर धंधा करे रहा। हाँ। और जल्दी जल्दी पैंट पहन ली। हाँ, हाँ, हाँ। और नहाए बाद। हाँ। और सारे चड्ढो पहने भूल गए अंदर वहाँ। तो हम फिर आओ, वह पहन ली, मान लो। अच्छा, चड्ढी ना पहने हैं। ना, ये ऊपर है, मतलब ये निचवा पहनी थी। हाँ, हाँ। और ये ऊपर पहन ली। उसमें बस ये। चला, कौनो बात ना। चड्ढी लोग देखा यार। भाई महाराज ने। हाँ, तो वो चिल्लो। आई दे। क्या राजी हो? ए, ये लड़के माफी पहली बजे आई सी। हम हो गए, हम होते ना मुंह दबा गया। बड़ा बकलोल है। बता दे, डराई गए, बता मैं, अच्छा, कम डराइन गए। तो कल हुआ काका? हाँ, हाँ। तू लड़वा मंगवा दो, पान मंगवा दो, पान खाए थे। अच्छा। जान की भगेली से लगवाया। भगेली से नहीं, हाँ। वो तो ये कुछ में बैठा है। संदीप चाचा कहाँ है? संदीप चाचा। अच्छा, संदीप की है। हाँ। हाँ, संदीप नाम। जाने के लगवाया, ये पास बुलाओ, दे जा, तो जा। मोड़ से है ना? हाँ, हाँ, हाँ। बुलाओ, दे जा। बहुत पाजी है। अरे, आराम से उठा ली, देखा ना। निचवे रखा, निचवे। ना, अरे बता, मिस्त्री लागी नाही। वो हमारे गोड़वे है यार। ए, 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 लग गया, यार, यार। अच्छा, जा जल्दी पान लगवाई के आ जा। बता दे, पैसा देंगे जा। माँ नाम बताए दे। काका, आप बताओ, पूरे गोल है। बताओ, लाग गई ना मिस्त्री के? क्या मिस्त्री कौन बा ना, दवाई करा दे, चला। काका हो? हाँ। एक काम करते हैं आप, ये बोर्डवा लगावा, अच्छा। बिजली मंगाई तो ठीक कर देगी। हाँ, देखते हैं, मुझे पता ना क्या चलन ना, तो गर्मी आई गया है, बिना कूलर नींद ना आया, अल्लाह। मिस्त्री बता, करंट वरंट न मारे? ना, ये करंट न मारे। का यार, मिस्त्री के कुदाल ठोकाता है? अरे ध्यान ना दी, हमारा ध्यान कटो हो, हम सोचे मालिक ना नहीं है। हाँ। एक दिन ना, कुदाल में ना ठोके क्या मिस्त्री? अरे यार, जान के ना ठोके, बोला दे। चला ठीक है, गलती हो गया सबसे। होगा। काका? हाँ। लगाओ, टरवा चेक करी। तर लगाई? लगाओ। हाँ, लगाओ सही। देखा, भाग गया। ये लेता है। फिर आ गया तू। बड़ा हरामी है। अरे, बहुत, बहुत हरामी है। हरामी तो हबे है। तो कान मारी, ये ऐसे, ऐसे, ऐसे लाग हमका। पनो खा ले मिस्त्री, पहले पनो खा ले। खाए बेटा। या पर के लगाई, तारो लगाई, तब वो ना चलता है। पकड़ लिखा मिस्त्री। करंट वाले पहले करंट पेल दे तो रे। समझ में आ ही जाएंगे। हटा यहाँ से, उठा, भागा यहाँ। दूरी हट जाता है। अब देखा इनका, ओवर कहाँ घुसरा जाता है? भाई, ये चालू करे या काका, भाई, मार मुड़ दे, हमसे कहा जी, बिल्कुल, अपन का काम मिस्त्री डरवाओ, तो ये तो डराई है तब। हमका का भाई, उठा, उठा, पटका लगा, फिर सही हो गई है। पटकते दिन का पता लग गया। तू देखा मिस्त्री, अब देखा ना परेशान करूँ। है, नहीं तो, उसमें पेचकस निकाला। जाने हुआ कंडेंसर बदल के एक बार चेक कर ली बस। अच्छा, बाबू हाँ, नदी खेले। जा खेला जा। काका हो? हाँ। वो देखा कंडेंसर है, निकाला। ओ मिस्त्री, कहते हमारा पंखा खराब है, बन जाएगा? हाँ? के है यार? अरे पंखा खराब तो बना देबे? बनाई देबे, जा हटा। ले मिस्त्री ले। लेके होते हैं। के है यार काका, ये सब आया, बना नहीं तो। अरे हमारा पंखा बनवे का है। हाँ, जा लेके आवा। जा लेके आवा ना। आ जा। ओ मिस्त्री, ले, ले आई बनवा। एमे कु कहाँ बा भाई? ऊपरा वाला? हम ना जाने तो हम पास ना बाटे, इतना बाटे, बनवा जाइए यहाँ से। हमार पैसा देख के मत बनवा। कहो रामलौट, ये इतना बनवाओगे? अरे हमारे पास है ना, ना के मुंडी उंडी ना बाटे। ई आया दुकान पे सामान वामान खरीद के तब बनवे के पड़े, ऐसे ना बने। और का? अब ना बन पाए। ये थोड़ी को लेके आया सब सामान हो। अरे यार, एक तो इतना तेज गर्मी है यार, अब ना बन पाए, कहाँ कहाँ बना देता। एमे एक को पंखुड़ी संखुड़ी है ना, गर्मी। ना, सही है। कहाँ से बने देबे? और का? पंखुड़ी रखे ही। पंखुड़ी उखुड़ी ना है, जा, अगर पूरा मुंडी आए, दुकानी में लगवाया, जा। दुकान में लगवा ले, जा। ए यार, वो और कुछ बनवाओ खुद, भले लेके चला, एक दिन लेके आया। ये बनवाइन करा। ना, एक ना बना पाऊँ, भागा। अब जाने हो? हाँ। हो ये बात है। बन गया? चलावा, चले ही, चलावा। चलाया? नाहीं चलता। अरे, सब कुछ तो लगा दे यार, चल रहा है। पता ना, देखते हैं ना। रुका एक मिनट, बोर्डवा में करंट आवत है ना, एक मिनट नहीं अलावा, एक तार हम करे। एक काम करा, देखा वही झोलवा में टेस्टर है का? तोरे बोर्ड में हमका लागत करंट ना होता, पहले बोर्ड तोहार चेक करे के पड़ी। एमन मिस्त्री टेस्टर ना आया है। हैं? ना, ये टेस्टर। एक काम करा, एक तार एमे लगे है। हाँ, हाँ। ये नहीं से छुआ। अरे। का हुआ? करंट पेल दी। देखी, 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 कहाँ देखी? हाँ, ले ली, हाँ। अरे। तू कहाँ हियाँ आ गया? पूरा शरीर ये झन्ना आ गया हमारा। करंट है के मतलब है? हाँ, करंट है। इनका देख ले यार, ऊपर चढ़ गया। अरे यार, अरे करंट मार ना, पूरा शरीर अबे बात झनझना आता है। चल रहा है। कहाँ चलता है? जब हियाँ तक करंटवा आवत है, काहे कूलरवा ना चलता है यार? सब सही करे। ये जाए निकाल दे तारवा अंदरवा से। करंट आवत है यार, तबे करंट आवत है? हाँ। अच्छा। अबे हम बैठ जाएगा। अरे मर जाए, ससुरा माने ना। भाग, भाग। भाग यार, भाग। जब तक एक भगोबे ना, तब तक हम बनाओ ना। चल दिया, मर जाएगा ससुर वहीं में। अरे चलो, हम बैठा ही, बैठा ही। अब बैठा रहा चुपचाप, कुछ करे जिन। एक हम जल्दी खोल के बनवाए। चल ठीक है। निकाल दे तरवा। ठीक है, निकाल दे। पहले रुका, देखा दे। देख ले। एक तार ये निकरी है। उनके ऊपर ना किया पोछा है। नाक पोछन का? हाँ, नाक पोछे ने। बहुत चंट गदेल है यार, बहुत बाहर। उदा हो चुका है। यहाँ जाने? पानो खा ले मिस्त्री तो है, बैठा खा ले पानो। हाँ, तो ना उदय सुपारी खाए ले, बस सुपारी खाए है। या तार खुलाने का जोर देता है, जोर देता है। करंट मार दे, आए यहाँ पे। सवा दिन का आ जाए तो तब तो बताइए, आओ सवा दिन का। मर जाए तुम्हारे का, उन्हें सवा दिन के कपारे जाए कि नहीं, क्या सब करे ने? गाना काका? हाँ, चालू करी। अब लगावा। काका हो? हाँ, हाँ। लग गा तार? हाँ, लग गा तार। सब कुछ तो लगा दे यार, चले के चाहिए का? पता ना का भाई। ये बाल से पटक, चल जाई। दिमाग खराब करके रख देहे बा। चेक करा एक बार। ना चल रहा है। ना चलता है। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। बताई का? करंट मार दे, ज्यादा दिमाग अपन ना दौड़ावा। वहाँ बस शुद्ध हो जावे एक मिनट में, चालू है वहाँ से। गजलई सब घुस जाए कतौ। सब ठीक है का, का जाने? हाँ। हाँ। भाई बटनिया हमका लागत वाला खराब बा भाई। अच्छा, बटनिया फिर दाबी। बटनिया अच्छे से दबावा तनी के। चल, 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 चल। सारे बंद करे, बंद। दिमाग खराब कर दे हैं। मिस्त्री तो मार दे, वो ठीक ना करे। एक पाइप बना देते, पानी चढ़े भी ना। हाँ, हाँ, हाँ। वही बा। देख ना मिस्त्री, देख सा। एक मोटरिये खराब हमका लागत, देखा तुम नीचे वाली। चलो, छोड़ो। एक काम करा। हाँ। पानी मंगाओ एक कटोरा। पानी? हाँ, ओका मोटरिये चेक करी। यार, पानी लेके आ जा। मिस्त्री पानी मंगावता है, जा। पानी वानी आवता है, मैं लगाऊंगी। मिस्त्री को पूरा बहाई दे है, हैं? ऐसा तो ना देखा है। फिर पानी लेके आ। ए भाई, हम तो बने न पाउब, समझे नहीं। हाँ, बनाए दे मिस्त्री, बनाए दे। नहीं, पानी के ऊपर। ए, हमका पैसा दे, पानी वानी निपोर रहा, ना बने पाउब, बार बार ये नौटंकी ना। ला, तेरे बाप पैसा भेजे है? नहीं। ला, भेज पैसा दे मिस्त्री जी, हाँ। नहीं। पैसा वैसा सब हमरे दुकाने पहुँचा दे, हम जात हैं। ठीक है मिस्त्री। हाँ, सबके ई नौटंकी हमरे चल ना पाए, हम जानता गदेला इतना दोस्ती ना करी। एक भेज देबे दुकानिया में, ये जाए पैसा लेके। ठीक है, ठीक है। ठीक है, भेज देबे। भेज दे कपड़ा। चल, बन गया। चल, घर में रखेगा, चल। रुका, हम तनी चला खावा। चल, ठीक है, लैला, हम ना होता ही आराम से ही। कूलर बन गया हमारा, बहुत अच्छा। अरे यार। काम कितना समझाई।